पंडित जी, सब जनी जानत बाटे, दलिद्दर खदेरे जात बाटी कि हुआँ हुड़ार मचावे जात बाटे? बताओ, रस्तमा पहिया गन्ना बिचौन कुल कूद कूद जात बाटी हो, और कोनो आदमी आदमी आवे जाए तो बताओ, उन्हन कहिया कौन मेर आवाज दे दे बलावत बाटी, हम तो देख कहिया हैरान रह गए दीदी। अरे उड़बैका चाची, रतिया में गवा गया दलिद्दर खदेरे, और जवन मेर हुड़ार मचाएन कुली कि का बतावे, तमाशा एकदम से ना। हम तो जानी कि हमरे ही तीन चार जनी बाटी खदेरे जावा जात है, अब पूरे गाँव में मेहरवा एकदम से टूट पड़ी रही, रोडवा ओडवा एकदम देखे पहिया ऐसा लागे मेला लाग बाटे। अरे हम तो देख के यहाँ हैरान रह गए कुल, और जवन मेर हुड़ार करत ही, दलिद्दर खदेरे गए रही कि हुआँ मेहरईपन करे गए रही सब जनी, बताओ भला भाई। अरे ए मोटका बहिनी, पहिले के बात अलग रहा। पहिले का रहा, दलिद्दर खदेरे जब हमरे सब जावा जाए, तो सब सखी लोग जुट के गाना गावत एकदम से ना जावा जाए बढ़िया से ना। लेकिन अब का है, नई नई मेहरिया आई ही और चल दिहे सुपीला लइके पीटत, तो हुआँ जाके दलिद्दर नाई खदेरिहे, हुआँ अपने खदेरे लागत ही और हुड़ार मचावे लागत ही। तो यह लीला है अब के कहिया, समझ पाई। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आवे वाला है। और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी ओका जरूर प्रेस कर दिया जाए। अरे कहो मोटका दीदी, 5-6 महीना से वीडियो बनावत बाटी, सब्सक्राइब तहार तो बढ़ते नहीं हो, और डेली कहा जो सब्सक्राइब कर लिया जाए, सब्सक्राइब कर लिया जाए, क्यों करतो है, खाली काल कहते बाटू। अरे नाई नाई चटकीला बहिनी, करे करत है, सब्सक्राइब लोग करत बाटे, कुछ लोग है नाई करते, उन्हों कर ली है, सपोर्ट तो करत है, सपोर्ट करे नाई, सपोर्ट करत है। अरे जनती ना जिज्जी, अरे उ रामधनी के बिटियावा जन बाटे, ओहो लइ गए रही सुपियला पीटे, डंडा ले रही तो भद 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 पीटत रही, देखन बाटे। अब कहानी कौन लड़का रहा, ओकरे पीछवा पीछवा आवत रहा, दोनों मिली बोलत रही, बतुआत रही ना, और ई सुपियलवा खाली खाली पीटे। हम जानी नहीं पाएन, सुनी नहीं पाएन कि का बोलत बा, का बतुआत रहा, सुपियलवा इतना कस के पीटत रही। बताओ भला भाई, तर त्योहार में इहो मेर कई जात बाटे, हैं? बताओ भला भाई। अरे भागो बहिनी, तुहू दूसरे दूसरे के बात करत बाटू, जौन बात गाँव में गन्हान बाटी 50 जने के साथे, और तुहू उनका बात करत बाटू। ऐसन आदमी कहिया तो जाही नहीं देख, चाहे देखे होवे, हम तो भगाई देतन। कहतन कहाँ चलत बाटू, धर्म खाली खाल भरवस्ट करे, बताओ। अपने जगत का त्योहार हो, वही में जाके लड़का लइके तू जाओ साथे, तो कतना नीक लागत हो चीज? बिल्कुल नहीं नीक लागत बाटे। हैं? अब चार आदमी और देखते तो का कहते, बताओ, त्योहार मनावे आए बाटी है, लोग खाली खाल की उड़ार करे आए बाटी। एक आदमी चलते चलते सब जने बर्बाद हुआ जाए, सब जने बदनाम हुआ जाए। नाई, नाई, मोटका बहिनी, एकदम सही कहत बाटू। जौन तू कहत बाटू ना, एकदम उचित बाटे। मने बताओ, तर त्योहार हुए, ओमे कौन जरूरी रहा लड़की लड़का लइके जाए कहिया, आए, मेहराईपन करे कहिया? अरे बच्ची, तोहरे बूढ़ा नाई गए रही, सुनन ना, वह तो सोई रह गए रही, हम तो गए रहन, दलिद्दर खदेर के आए रहन, अपन आधा घंटा बिताए के आए रहन, ओकरे बाद चली आए रहन। अब अम्मा तोहरे सुनन ना, सोते रह गए रही, गवे नाई कही हैं। अरे नाई चाची, ऐसन बात नाई रहा। अम्मा हमरे कहत रही कि चली हमहू दलिद्दरवा खदेर आई, लेकिन तो हमरा ही लोग मना कर देन, कहन तीनों जनी जावा जात बाटा हमरे, तो का जरूरी बाटे तुहाँ जाके? यहाँ घरो दुआर रखावे के चाही कि नाई चाही? अब चलो सब जने बटुर के यहाँ दलिद्दर खदेरे और आज यहाँ घरे लूट लेके चला जाए, तो मतलब का निकले वाला बाटे? नहीं ना, अम्मा कहीं हमरे से घरे ही रोक दिया, घर हमें नाई गए रही। अरे कहो जीजी, नहनो आवे वाला बाटे, 2 रोज बाद तीन नहनो बाटे, सोमवार का सुनित बाटे नहान है, तो बताओ का होई, कैसे का होई, कहाँ चला जाई नहाए वहाए, नदिया चला जाए नहाए कि घर ही सब नहाए वहाए जाई बटुर उटुर कहिया? अरे बहिनी, काहे घरे नहावा जाई? मने दो दो तीन तीन ठौरी नदी बाटे गाँव के आरी बगली, नदी में नहाए चला जाई कि यहाँ गाँव में नहर पे नहावा जाई? और नदियों पर मेलवो लागत है, अपन चला जाई मेला वाला देख के बढ़िया से एकदम नहाए धोए के चकाचक होई के आवा जाई, मेलवो वैसे देख ले जाई। तो जान पाई बाटे यह है चीज, घरे नहीं नहावा जाई, चला जाई नदी पहिया। अरे मोटका जिज्जी, अब काव जानो, नहान वहान के उतना मनते नाई है, काव नहान होए, काव नहान नाई होए। नाई पहिले का रहा, अपने से जब छोट छोट रहन, तो जब नहान आवे तो गांव भर बटुर कहिया एकदम कपड़ा लत्ता लइके नदी पहिया चली जाए। और हुआं दिन भर नहाए वहाए, खेले वेले, शाम के टाइम मेला वाला देख के बढ़िया से ना एकदम जिलेबी उलेबी मिठाई उठाई लइके घरे आवे पहुँचे। तब उ चीज देखही में कुछ और आनंद आवत रहा। लेकिन अब का बाटे, नहान तब तो नहान खाली खाल रह गए, त्योहार आइ गए, जान लियो कि नहान हुए, और ओकरे बाद बस, और कुछ नाहीं। अरे ए बहिनी, तुसे का बताई, पहिले का रहा कि अपने लोग के अम्मा, चाची, बुआ सब जने जाए नदी पर नहाए, तो उ रौनक कुछ औरे रहत रहा, लेकिन अपने सबके जैसे आए, जैसे आलसी हुआ चला गवा गए, नहान का हुआ, नहान कोनो महत्व नहीं समझा गए कि हाँ, नहान पहिया नदी वदी पर नहाए जाए जात है, गाँव जवार वाले सब मिलके गाना वाना गावत जात हैं। लेकिन तो अब का है कि सब घर ही छुट्टी नहीं पावत है, यही नाते ही त्योहार विलुप्त हो जात है। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग से हाथ जोड़ के विनती है कि हमार जौन ई त्योहार है, आप सब लोग के त्योहार है, एका विलुप्त ना होए दिया जाए। आप लोग के हाथ में है एका कि आप लोग एका बनाए रखो। हमारे जो लड़के बच्चे हैं, वो लोग आवे जाने कि हाँ, नहान भी कोनो बहुत बड़ा त्योहार रहा। अभी आज से कम से कम 15 साल पहले नहान इतना बड़ा त्योहार माना जात रहा कि एक एक गांव से कम से कम 50-50, 70-70 लोग नहान में नदी पर नहाए जात रहे। स्वयं अपने आँखी के सामने हम देखे हन, साथे हम गए हैं नहाए, फिर कहे थे। अरे हाँ, हाँ, मोटका बहिनी, सही तू कहत बाटिउ। अपने उमर मा हमरे सब जवन मेर नहान नहाए जावा जाए नदी पहिया, गाँव महिया कम से कम 20-30 मेहरारू होइ जाए, बिटिया होइ जाए, और जावा जाए, गाना गावत जावा जाए, गाना गावत आवा जाए, नदी में पहुँचा जाए, तो नहाए लागा जाए, तो बड़का पाथर ले लिया जाए, और उ पाथर नदी में फेंका जाए, जे जीते ना, ते सबसे पहिले पावे, ते जीते। अरे ए जीजी, अब कहाँ रहि गया बाटे उ हंसना खेलना, नदी पे जाए, कहिया डुबकी लगावे, कहिया सबसे लंबा छलांग लगाना, ई सब कहाँ रहि गया बाटे? ई सब अब नाई रहि गया बा जीजी। अरे बहिनी, रह काहे नहीं गए बाय? उ बनावे के पड़ी। अगर से कौनो चीज मान लियो, कौनो लोहा में जंग लाग जाता है, तो ओका कैसे छुड़ावत हो? तेजाब डलबो, एसिड डलबो, और कुल फलाना धमका, इमका डिमका दुनिया भर के डाल के ओकर जंग छुड़ाई लेबो। तो अगर जो हमार त्योहार धीरे धीरे विलुप्त होत बाटे, तो ओका ऊपर लावे के हमरे जिम्मेदारी है, हमार और आप कहिया सबके, समझ गवा के? तो अब की बार नहान में सब ऐसा मेर दिखाओ कि हाँ, नहान ही हिंदू धर्म का बहुत बड़ा त्योहार है। अरे बच्ची, बूढ़ा तोरे कहूँ देखात नाई बाटी, कहूँ गए बाटी नाते बाते महिया कि खेते ओते कोर गए बाटी? बड़ी देर से बैठी बाटी कि अब आवे, अब आवे, मिल भेटाइ ली तब जाई घरे, लेकिन तो देखाते नाई बाटी कहूँ। का बात बाटे, कहूँ गए वहीं का? अरे ए काकी, तू ना जानतिउ कि अम्मा गोड़वे ले परेशान आती, उनके गोड़वे पिरावा करत है, तो वह बाबू कहिन कि चलो, चलो दवाइया ले आई, आज शुरू दवाइया खत्म होइ गया रहा, तो वह बाबू अम्मा दोनों जने गए बाटे बहुनान दवाई आने। तो अब्बा देखो, हो सके आ जाए थोड़ी देर में और बैठो, कहाँ जाबो वहीं, कहाँ काव करे के रहत है, पतोह बाटी दीदी तोरे कहीं आइली है। चलो ठीक बाटे बहिनी, पता नाई कान का उनके गोड़वा महिया होई के बाटे कि ठिका ही नाई आवत बाटे। कवन ऐसन रोग होई गवा गोड़वा में दादा? अरे अम्मा, कौनो रोग सोग नाई है बाटे, उ पुरनिया होई के बाटी, बूढ़ होई के बाटी, मने उमरिया होत बाटे, हमेशा ऐसे जवान थोड़ी ना रही है। अब जैसे उमरिया ढलत जाई, वैसे देहिया महिया पीड़ा उठी कि नाई उठी, तू ही बताओ। अब तनिक बार पिराए, तनिक बार बेराए, तो चल दिया उठ के भाग देने डॉक्टर खिया, यही में थोड़ी ना होत है। अरे कहो बहिनी, निरहू गए बाटे कमाए, फोन सोन किहिन ना, कब तक आवे वाला बाटे? मने घरों आए घूम जाए, मने 3-4 महीना होई गवन है गए, अबहीं आए नाई, ना फोन सोन कहिन एको चक्कर कि लाओ काकी के लगा बतुआई ली फोन कइके, मने हमरे लगा फोनो तो होई गए बाटे, अब काहे नाई फोन सोन किहिन? अरे अम्मा, तुहा का बताई, फोने का तो कहो ना, फोन तो हमरहू लगा नाई करते, फोन तो हमरहू लगा बाटे, लेकिन फोन सोन नाई करते केहू लगे। कहा था काम करे आए बाटी, खाली खाली भाई कामे मन लगाई बे। और फोन सोन केहू बतुआए कहिया मन नाई लगाई घरे। एक नाते फोन सोन ना गाँव वाँव करे केहू के लगे, और ना हमरही लगे करे उतना। हाँ, एक दो दिन में कहूँ बतुआई लेते हैं, चक्कर तो बतुआई लेते, नाई फोन सोन नाई करते। अरे सही कहत बाटे जिज्जी, एक चक्कर हम भैया के लगा फोन करत रहन कि लाओ बतुआई ली, थोड़ा हाल चाल ले ली, लेकिन तो भैया फोनवा काट दीन। हम कहन लागत बा कहूँ बिजी बहुत ज्यादा होइहैं, तबे फोनवा काटिन बाटे। हम दोबारा फोनवा नाई किहन उनके लगा। तोहरहू सब पता नाई कान का आदमी का फोन लगा लगा परेशान करत बाटू। मान ले कोनो वैसन काम करत हो, बिजी बहुत ज्यादा होई, बीच में फोन लगाओ निकाल के देखे लागे कोनो हादसा हो जाए तो। तोहरा सब इतना समझत बाटू, आदमी फुर्सत पाई खाली होई तो फोन करबे करी। कौन जाई ज्यादा तोहर लोग का फोन करे कहिया? हाँ हो बहिनी, सही कहत बाटू, फोन सोन अब नाई करबे। तो भैया बाबू बहिनी, आप लोग का ई वीडियो कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी है, ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।